कहाँ जात हो मोहित भाई, स्कूल? हाँ भइया, जाइत है। का भा, तू ना चलबो? हियाँ आओ तब बताई। हाँ, बताओ। हम भइया पढ़े नाहीं जाइत है, तू पढ़े जात हो? हाँ, जात रहे। पढ़ाई वढ़ाई में कौनो फायदा नहीं है। का हुई? हम साल भर से नाहीं पढ़े जाइत है, हम घरा बताई दीत है कि जाइत है स्कूल। हाँ। ते के आइत है हियाँ, रस्ता में बैठा रहित है, लूडो खेलित है। हाँ। और फिर जब 4 बजत है शाम के यहाँ, जब लड़कन के छुट्टी होत है, तब फिर हम घरे साथे में चल दीत है। अब घर वाले जानत है कि पढ़े गए है। तब? तब का, कौनो दिक्कत नहीं, पढ़ाई में कौनो फायदा नहीं है। अगर तो हम ना पढ़बो, जाई? कहूँ ना जाओ, बैठो लूडो खेलो, कहूँ ना जाओ पढ़े वढ़े। घरा जाबे, घरा? तू घर जाबो तो कौन दिक्कत है, जानी ना पइहैं। जैसे लड़के के छुट्टी भा 4 बजे, हाँ। तो उन्हीं के साथ ही घरे पहुँच जावा जाई। और पढ़ाई वढ़ाई में कौनो फायदा ना है। अरे बढ़िया पैसा कमावा जाई, रुको 2 साल, लगाई दिया जाई फैक्ट्री, 1000-2000 मनई काम करिहैं और मालिक बना घूमा जाई। तो पढ़ाई कुछ ना कर पेबो भइया, हम साल भर से हाई करी थे, या लिया मोबाइल बैठा है। ठीक है, तब हम ना जाब। हाँ, तो ना जाओ पढ़ाई। जाओ, खेला जाई। हाँ। बड़े खतरनाक लोग हैं। ये सब क्या देखना पड़ रहा है? भइया, भइया, अच्छा है, भइया। मैं अंधा हूँ। अरे दादा, 10 रुपया दिया जाओ। मने यही पुलवा पे बैठ बैठ के पढ़ाई ना आए कि और लूडो खेल रहे हो, अब आज तू भीख मांगत हो। दिया जाओ दादा, हमार 10 रुपया, 4 वर्ष से ती खायन नाई है। वैसे पढ़ाई के समय रहा तो हम ना पढ़े हो, तब यही तू बैठ बैठ लूडो खेलो जब हम आई जाई। अच्छा, दे दो दादा, हमार दे दो। घूमी था तू वैसे घूमत तो भीख मांगत। अरे वो दादा, वो होइगा वैसे नहीं जानत रहन, दिया जाओ दादा 10 रुपया। ले लो, ले लो, 2 रुपया। 10 दे दो दादा। ये 2 रुपया से ऊपर ना दे पाए, हमारे लड़के बच गया। ठीक है दादा। का हो मोहित तू? हाँ भइया, बताओ। अरे वैसा ही तो तू साहू साथे बर्बाद रहे हो, कहीं पढ़ लिख डारो तो नाहीं पढ़े लिखे बाद तू कबाड़ बीनत हो यार। यार का करी भइया, वो बलाई लिहिन यार, हम हो कहीं। अरे तो वही रहे, वो भाई देखा भीख मांगत मिलत है, भाई 2 रुपया दे के आए हैं उनका। कहाँ मिले? अरे वही पुलवा बैठा रहे हो, तू कबाड़ बीनत हो। यार का करी भइया? वैसा ही जब पढ़े लिखे रहा तो नाहीं पढ़े हो। अच्छा, ठीक है भइया। कबाड़ बीनत हो। कहाँ मिले रहा हो? अरे भाई पुलवा मिले रहा हम। ठीक है, जाए थे देखी। बताओ हाल। यार साहू भाई, हाँ। अबे मैं मुकेश भाई मिले रहा यार। हाँ, मुकेश भाई मिले रहा। तो मिले रहा? हाँ, मिले रहा, अबे 2 रुपया दे के गया है। यार बताओ, तेरे देखो, उनका देखो, नौकरी वोकरी पाई के होए। नौकरी पाई के भइया, हम तो अपना गए, चार हाथ पगहाऊ ले गए। तू यार, हम हो बर्बाद कर दो भइया। कई रुपया कमाए हो तू? यार, 30 रुपया कमाए हैं भइया, आदमी बीनत रहना तो बीत गए यार। तो हमारे 60 रुपया होइगा है भाई, गिनत रहन भइया। हाँ। आज के मुकेश भइया तो नौकरी पाई गए। भइया, तू हमें बर्बाद कर दियो, लइयो। भइया, वो गलती तो होइन गा, तो दिने दिन झंखाई खाए। ये हाँ। पढ़ाई के नतीजा भइया का कीन जाए।